अरे दादा रे दादा, इतना काम कराइस हमार बुढ़िया कि हम बीमार होइ गयन। अरे बहिनी, बहुत तेज हालत खराब भवा बाय हमार। खटिया लइ लेहे हई हो बहिनी, अब केउ हमार पूछत्तर नाई ना। अरे मोरी बहिनी, केउ पूछत्तर नाई ना कि लावा एक खुराक दवाइयो दइ दी। अरे मोरे मैया रे मैया, बहुत तेज जुकाम पकड़े बाय, बहुत तेज बुखार धरे बाय। अरे मोरी मैया रे मैया, अब हम का करी बहिनी, मारे बुखार के हमार हालत खराब होइ गवा बाय। अरे कौनो है रे घरा मा? ललकी, ए दखिनैया, ए चंपवा, अरे बहिनी, केउ हुआ त दइ दिया एक खुराक दवाइया, नाहीं त ऐसे रोए रोए मरी जाबै हम। अरे मोरी मैया, सबके कान में ठोठी परी बा, केउ नाहीं सुनात बाय। अरे मोरी मैया हो, लागत बा अब हमार परानवा निकरि जाए। अरे बहिनी, चली आवत जा सब जनी, एक दाईं आखिरी बार तोहरे सबका देखि ली तब्बे मरी। अरे मोरे मैया रे मैया, एक गिलास पानी के ताईं तरस के हम मरी रहबै। केउ हमका दवाइयो पानियो नाहीं पूछत हैं। अरे मोरी मैया रे मैया, का करी अब हम? अरे मोरी मैया, अरे मोरी मैया, निकरा जरा निकरा। हाँ, हाँ। अरे मोरी मैया, अरे मैया, बचा ले ललकी, बचा ले दखिनाही। अरे कहाँ गए रे कोली? यह देखा, यनकइ मोटकऊ कइ। ई जूनी होइ गवा है, वहीं परी नहीं है, खटिए ले आए हैं। सूरज भगवान कपार चढ़ी आए हैं, यनकइ आँख खुले नाहीं आवत बा मोटकनऊ कइ। अबहीं तक परी सौती नहीं है, एकदम शरम लिहाज नाहीं, नाहीं एकरे कि एकदम शरम लिहाज हुए, कुल घोर के पी गई बाय। देखत ना यहाँ बहिनी, एकदम घोड़ा बेच के परी है। उठी जा रे मोटकी, कामचोर का जानी कहाँ का है। देखत है बहिनी, काम करे के बहाना कैसे परी सोवती है। बीमारी के नाटक कइके मोटका परी सोवती है, बहाना बनाई के। जा ए दायु, देखत है बहिनी, मरे के बादियो ना हमका सुख बाटे। अरे बहिनी, मर मुराई गए है, तब ना हमारे बुढ़िया हमका छोड़ दी बा गरियाए। अरे बहिनी, हमारे बुढ़िया का लागत बा कि ये बहिनी हम जिंदा है। हम जैसे नाटक करती है, हमारे बुढ़िया कैसे लागत बा हो बहिनी। अरे हमारी बहिनी, अब हम का करी? अच्छा, गरियाई लिया बूढ़ा, गरियाई लिया, जतना तोहार मन कहत बाय, गरियाई लिया खूब, गरियाई लिया हो बूढ़ा। अब लौट के तो हम आवे वाली है ही नहीं। मोटकी, अरे ए मोटकी, उठ रे, कुंभकर्णवा का माई। अरे ए मोटकी भैंसिया, उठती काहे नाय? काहे नाय उठती है मोटकी? उठती नाय रे मोटकी, कब खाना बनाउबी दुपहरिया में? तब तक सब जैसे भूखे रहे का? अरे बहिनी, कब से गोहरावत यही मोटकी का, ई उठती काहे नाय ना? ना तो बहिनी कुछ बोलती बाय, ना तो हिलत डोलती बाय। अरे बहिनी, इतना देर में तो हमका मटकी लाई दई लिया थी। हे बहिनी, कुछ होई तो नाय गवा? का जानी हमारे मटकी मर मुराई तो नाय गए? का जानी बहिनी, कलिहा रतिया तो कहती रही हमसे कि हमार तबीयत ये बहुत तेज खराब बाय। बहिनी, कलिहा रतिया का हमसे बताए रही कि हमार तबीयत नाय ठीक बाय। का जानी मटकी मर मुराई तो नाय गए? लावा देखी बहिनी, हमारे मटकी बची बा कि जीव परान निखरी गवा। अरे मोरी मैया, अरे मोरी मैया, होई तो मटकी के छसइये ना चलत बाय। अरे हमार मटकी पतोहिया, काहे हमका छोड़ के चली गए? अरे मोरी पतोहिया, अरे मोरी मटकी पतोहिया, काहे तो हमका छोड़ के चली गए? काहे मरी गए? अब हमका रोज सुबेरवा चहिया बनाई के के पियाए, के खानवा बनाई के खवाए हमका? अरे मोरी मटकी पतोहिया, अरे मोरी पतोहिया, अरे मोरी बहिनी, अब के हमारे मुड़वा पर तलवा लगाए रोज है? अरे हे हमारे मटकी पतोहिया, अपने साथवा हमहू के ले चल पतोहिया। अरे मोरी पतोहिया, काहे का हमका छोड़ के गए? चौबीसों घंटा। बस कहूँ 1 मिनट देख लिए खाली बैठी रही, तो 72 72 गारी दिया करती रही हमका। अब बहिनी जहाँ देखा वहीं भुनुन भुनुन करती रही हमका। हमरे देवरनियन का देख लिया बहिनी, एतना देर से रिरिया रिरिया रहि गयन है, मुला जाओ कहा एक्कौ निखारी हुए घरे मा से। अब जब मर गए तब अब सजनी निखरती है रुआवे भिलभिलाए। रुआई लिए जो सजनी, रुआई लिए जेतना रुआवे क होए। अब तो हम वापस आवे वाली नाहीं है। हमरे जीते जी इनके सब एकदम से भूज डारिन, कुल टहल कराए कराए। अब जब मर गए तो देखा कैसे भिलभिलाती है सजनी, कैसे नौटंकी फैलाए हैं। अरे हमार बड़की पतोहिया, अरे हमार मटकी पतोहिया, अरे हमार बड़की जीजी, बनौती रुआवे आए हैं सब जनी। जिंदा रहे पर हमार कौनो वैल्यू नाहीं रही, केउ पूछती नाहीं रहिन। अब नौटंकी करे आए हैं सब जनी झूठा ही। अरे बड़की जीजी, काहे हमरे सबका छोड़ के चली गए जीजी? अरे हमारी मटकी पतोहिया। कैसे बड़की जीजी के दुआरिया पर आवाज होत बा बड़ी, जाए देखी त। त जैसे बूढ़ा उढ़ा रुआवत यहाँ है। का भा हो ललका बहिनी, का भा दखिनहा? कैसे सजनी रुआवत यहाँ? अरे चंपा दीदी, आज अपने सबका बड़की जीजी छोड़ के चली बसीन। अरे मोरे रामा। अरे मोरी मैया, ये का कहती है दखिनही? हाँ हो चंपा दीदी, कलिहाँ राती ऐसे हमरे बड़की जीजी की तबीयत बहुत खराब रहा। का जानी का होई गवा हमरे बड़की जीजी का, अपने सबका छोड़ के चली गई ना आज। अरे हमारे बड़की जीजी, अरे हमारी पतोहिया। ई तो गजब होई गवा बहिनी। चला बहिनी, अच्छा भवा बड़ी है भवा मरिए मोटकी। हाँ, नहीं तो मारे रही हमारा अति मचाई दिहे रही। हरदम हमका अढ़वा करे, हे चंपा बहिनी का कह दिया, हे चंपा दीदी वा का कह दिया। बहिनी जैसे एक काम से छुट्टी पाई तैसे कहे, जा बूढ़ा का खाना दे आवा, बूढ़ा का पानी दे आवा, बूढ़ा के गोड़ मींज दिया। मटकी मर के मजा आइ गवा बहिनी, अब तो हमार मजा ही मजा रहे। भले भवा मटकौ मरि गइन, हमार परेशानी दूर होइ गवा कुल। आह, अरे मोरी मैया, ई हमरा मुड़वा के मारत बा हमका? अरे दादा रे दादा, कहूँ बड़की जीजी भूत बन के त ना आइ गइन हमरे मुड़ा मारे लागिन, घपघपावे लागी। अरे मोरी मैया रे, अब हम का करी, कहाँ जाई? लागत बा बड़की जीजी हमार बतिया कुल सुन लिहिन का, जवन जवन अबहीं कहत रहन। अरे मोरी मैया, अब हम का करी? जब जीजी सुन लिहे होइहैं हमार कुल बतिया, तब त हमका खदियर खदियर हेर हेर मारिहैं रोजै। अरे मोरी बहिनी, अब हम कहाँ लुकाई? अब तो जीजी हमका मारे बिना छोड़िहैं ना। हमरे सिधाई के और हमरे अच्छाई के बहुत फायदा उठाई लेहे रहू चंपा दीदी, बहुत सिधाई उठाई लेहे रहू। लेकिन चंपा दीदी, अब हमसे बचे के उम्मीद न रखिहे, जान लिहू। जैसे तू हमरे साथे करे हा, हम एकदम चुन चुन के बदला लेबै आपन। हाँ, अबहीं हमका तू समझे का वहाँ? अब तो हम तुमका छोड़ब ना, मरे के बाद एकदम चुन चुन के एक एक बदला लेबै तुमसे। काहे के तू घबरानी है हो नानी चंपा दीदी? अरे मोरी माई हो, अब हम बड़की जीजी के एक सबद ना बोलब। हमका लागत बा बड़की जीजी मरी है, उनका आत्मा भटकतिन बा अबहीं तक। हाँ बहिनी, अबहीं बड़की जीजी के बारे में कुछ बोले के नाई ना, नाई तो खदियर खदियर हमका मारिहैं भूत बन के। हम जानत है अबहीं उनका आत्मा भटकतिन बा। अबहीं हमका अपन मुँह बंद रखे रहे के बा। जब तक बड़की जीजी कुल क्रिया करम होई न जाए, तब तक जानिया कुछ बोले के नाई ना जीजी के बारे में। अरे बड़की अम्मा, अबहीं तक तू सोवती नहीं है? अरे मोरे पतोहिया, अरे हमारी जीजी। अरे बड़की अम्मा, अब तो उठी जा, इतना तेज घाम खुला बाटे, खाना वाना कब बने अपने खिया? अब काहे तोहरे सब रोती है मम्मी? हे दादी, काहे रोवती है सब जनी? केहू मरी मुराए गवा बा, का लागत बा? काहे रोवती है सब जनी? सबसे ज्यादा इहे कलुआ हमका मोहात रहा। मोहात तो रहबे करे कलुटऊ, लेकिन जब मरे लागिन है तो एनहू नहीं देखाई परे कि लावा कम से कम एक गिलास पनिये दे दी। का भवा दादी, काहे ना बोलत हउ सब जनी, काहे रोवती हउ? अरे कल्लू बच्चा, का बताई, तोहार बड़की अम्मा नाई रह गइन भैया, चली गई अपने सबका छोड़ के कलुआ भैया। अरे हमार बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा, काहे तू चली गई हो? काहे का हमरे सबका छोड़ के चली गई हो बाहर बड़की अम्मा? अरे हमार बड़की अम्मा, काहे का छोड़ के चली गई हो? अरे मोरी मैया, अब के हमका सुबेरवा चहिया पराठवा खवाए बड़की अम्मा? अरे हमार बड़की अम्मा, अब के रोजे हमका करठवा करठवा कई के बोलाए? अरे हमार बड़की अम्मा, अरे हमार बड़की अम्मा, काहे तू हमका छोड़ के चली गई? अरे बड़की अम्मा, अरे हमार बड़की अम्मा, कहत रहे हमरे बियाह में नचबो खूब, हमार बियाहवा तो नाय भवा बा अबहीं, काहे पहिले चली गई छोड़ के? अरे बड़की अम्मा। अरे अब चुप रहा कल्लू भैया, अब तो जवन होए के रहा तवन होए गवा, जेका जाए के रहा ते गवा। अब तो रोए कौनो फायदा बाय नाय भैया, अब तोहार बड़की माई लौटे वाली नाय है। अब तो जवन होए के रहा तवन होए गवा, अब रोए गोए कौनो फायदा नाय ना भैया। अरे का भा माई, काहे तैं रोवत है कलुआ? का होई गवा? का भा रे माई, काहे रोवत है? अरे हमार जीजी, अरे बनवारी बेटवा, मोटकी आज अरे, ई कुल का कहत है तोहरे सब? हाँ हो बनवारी बेटवा, मटकी तोका छोड़ के चली गए। हे भगवान, ई कुल का कइ दिहा? हाँ, पूरे मटकी मरि गए। राम दे भैया, हमरे तो तिनको विश्वासइ नाहीं होत बाय। आय हम तो जनतइ नाहीं रहन कि हमका मटकी इतना जल्दी छुटकारा दइ दे। बढ़िया बाय भैया, मटकी मरि मुराइ गए। अब यसे बड़ी खुशी हमका का होइ सकत है हो भैया? मटकी से हमार पीछा छूटा, अब तो हमार भले रहे, बढ़िया मजे मजा करबै। अरे भैया, कहूँ हम सपना तो नाहीं देखत हई? हमरे तो एकदम विश्वासइ नाहीं होत बाय कि मटकी हमका इतना जल्दी छोड़ के चली जाए, इतना जल्दी हमका छुटकारा मिल जाए। अच्छा भवा मटकी चली गई यह दुनिया से, अब हमार भले रहे, अपने मन का जहाँ मन कहे तहाँ जाब, जवन मन कहे तवन करब। अब हमार सपना पूरा करे से केहू हमका रोक ना पाए। ई मटकी जवन रही है रोकत ही रही, यही के मारा भैया हम कुछ कइ नाहीं पावत रहन। अब हमार जान लिया भले न भले बा, अपने मन का जवन मन कहे तवन करब। मटकी चली गई, जान लिया हमार एकदम परेशानी दूर होइ गए। एकदम जब तक रही तब तक कचाहिन करे रही, जब तक रही तब तक दिनौ रतिया हमसे झगड़ा तो करती रही ही, एकदम सुख से रहे दियत नाहीं रही हमका। मटकी से छुटकारा मिल गया, जान लिया भैया हमार सपना पूरा होइगा। मटकी चली गई भैया, जान लिया बहुत बड़ी खुशी की बात बा हमरी ताईं। अरे केस बनवारी के दुआरिया पर मारे रौना पीटना लाग बाय, चली देखी तो केस बात आय। अरे बनवारी भैया, का भवा, केस रौना पीटना लाग बाय तोहरे घर? अरे का भवा बनवारी पाड़े, केउ मरि मुराइ गवा का? अभी का भवा मटका जिज्जी का? यह देखा, इनहु काली दिनहु आइ गए, का जानी कहाँ से टपक पड़े, हमरे रंग मा भंग मिलावे। मटकी के मरे पे इतना हमका खुशी मिले के चाही, तो इनके सब और का जानी कहाँ से आइ जात हैं, इनके सब मुँह बनाए। आई हुआ है भैया, जेका जाने का जानता ही ना, का करी। अब मटकी के मरे पे हमका खुशी मिला बा, तो हम अपने खुशी पे पानी ना फिरे देबे। हाँ, जेका जवन करे का कइ लिए, भले मरि गए मटकी, इतना मोट के रही भैंस खान। भैया, जैसे कहूँ नेवता के नाव सुनि लिए, तैसे कहत रही, "हमहू चलब, हमहू चलब नेवता खाए।" आ इतना मोट के रहिन भैंस यस, जौनी गली कहीं जाई, कुल गेदहरवे लखाए हंसाए। गेदहरा तो गेदहरा भैया, मेहररुए मनसेधुए खूब लखाए ताके हंसाए खूब। भैया, जब कहूँ बहिरे बजारे नेवता हकारी जाई, तो जौने जौने गली महकी गुजरा जात रहा ना, रहिया महके कुल मनइवे सब कुछ छोड़ के खाली हमहिन का लखाए। और कहा, "हे देखा, मोटू पतलू की जोड़ी।" लेकिन भैया, अब कौनो दिक्कत नाहीं ना, मटकी मरि गए, अब हम अकेले जहाँ मन कहे तहाँ जाब। अब हमार सपना पूरा हुआ से केउ ना रोक पाए हमका। अब भैया, सपना पूरा हुए के बाद एक ठो पातर पातर बढ़िया गोरहर गोरहर मेहरारू देखब, और बियाह कइके लइके आउब अपने घरे, वही कर राखब। हाँ, ये मटका काहे लायक रहिन, न देखे मा, न सुने मा। हम बहुत दिन से मनावत रहन भैया कि भगवान हाली से मटकी के लइके जाए, कब हम छुट्टी पाई। लेकिन अबकी नवराता मा माता रानी हमार मान लिहिन। जय हो दुर्गा मैया, आपके लाख लाख धन्यवाद। जवन हमरे सिर के बोझ उठाए लइ गई माता रानी, बहुत बहुत धन्यवाद। बहुत बढ़िया भवा माता रानी, जवन अपने साथे साथे हमरे मटकी का उठाए लइ गई। जाई पहिले मटकी फूंकी तापी आई, तब वही लागे अपनी ता गोरहर गोरहर पातर पातर मेहरारू हियरब। बढ़िया धन दौलत मिल जाए और दान दहेज मिल जाए, बढ़िया भले रही हमार। जाए दिया, मटकी चली गए, मरि गए, तब भले बाटे, हरदम झगड़वे तो करती रही ही। अब हम बढ़िया सुंदर सुंदर पातर पातर मेहरारू लइके आउब गोरहर गोरहर। अहि रे मोरी मैया, झिनकू के बापा, तुहे नाय जानत रहन, नाय जानत रहन इतना गहिरा राज छुपाए है तू अपने अंदर। झिनकू के बापा, जब हम जानत होते न इतना बड़ा राज तू छुपाए के धरे है, तो हम मरते ना। वैसे पहिले तुहिन का मारी डारतेन, तब वही लागे मरते हम। आज तू हमका इतना बड़ा धोखा देहे हया। जा हो बड़काऊ, हाली से लइके जा बड़की जीजी का फूंका उंका। हाँ, ना तो जबले आँखिया के सामने रही है, तबले अपने सबका दुखाई हुए। जतने हाली फूंक दिया बा हो बड़काऊ, उतने भले रहे। नाहीं तो ऐसे सब रोवते बिलखते रही हैं संझा वाले। अरे दादा रे दादा, मैया रे मैया, हम तो जानी इनके सब मजाक करत हैं, कौआ बउआ बैठा रहा मुड़वा पे। लेकिन अरे मोरी मैया रे मैया, यही सब जने तो फूंके तापे के नाव लियत हैं। कहो बनवारी पांड़े भैया, मोटका जीजी फुरै का गुजर गई, एक्सपायर होइ गई मोटका जीजी। का बताई भैया, मारे खुशी के मारा हमरे रहाइस नाहीं होत बाटे। लेकिन अब जब खुल के बता दिए इनके सबसे, तो अब ललकी दखिनाही का कहिहैं, कहिहैं बड़की जीजी मरि गई ना, बड़काऊ का कौनो दुखाई नाहीं ना। तो यही मारा भैया हम आपन खुशी जवन बा जाहिर ना होए देबै, अपने अंदर अंदर छुपा के रखे रहब। चलत हई भैया, थोड़ी के रोए गाय लिया भाई, नाहीं तो सब का कहिहैं, कहिहैं कि मेहरारू मरि गए और मनसेधुआ कौनो फर्क ही नाहीं परत बा। चलत हई झुठहिन का आँख वाँख मुन मुलाई लिया भाई। वैसे मटकी मारे रही, अति मचाए रही, कचुआई दे रही हमका, कहती रही इनसे बतलात, वनसे बतलात है। न रोऊ तो यनहू सब जनी शक करिहैं कि फुरै बतिया रही। बोलत काहे ना यह बनवारी पांड़े कुछ, बड़की जीजी फुरै गुजर गई का? अरे झगरू भैया, पूछा ना कुछ, फुरै मटकी हमरे सबका छोड़ के चली गए। अरे हमार मोटकी रे, अरे मोटकऊ काहे हमका छोड़ के चली गयू? अपने सथवा सथवा हमहू के लेहे चली होतिउ, अरे मोरे दादा। अरे अम्मा, मोटकी अबकी हमसे कहे रही कि अबकी करवा चौथ का हमरी ताईं लाल लाल लहंगा खरीद के लइके आया, वही ललका लहंगा पहिरबै। अब तो हमार मोटकी चली गई, अब केकरी ताईं लाल लाल लहंगवा लइके आउब? अरे हमार मोटकी, हम तो सोचे रहन कौनो नकली सकली नाय, अबकी 10-15 हजार रुपया वाला लहंगा लइके आउब अपनी मोटकी की ताईं, लेकिन वसे पहिले ना हमार मोटकी चली बसी। अरे हमारी मोटकी, अरे मोरे दादा रे दादा, मैया रे मैया, अब हमार 10-15 हजार रुपया वाला लहंगवा के पहिरे? अरे हमार मोटकी। ना रोवा हो बनवारी पांड़े, ना रोवा भैया। अब वो जतना दिन की ताईं आए रहिन, वतना दिन उनका होई गवा पूरा। भगवान अपने लगे बलाई लिहिन, उनका दिन पूरा होई गवा। अब चली गई अपने सबका छोड़ के मोटका जीजी। अरे हमारी दैया। अरे बड़की अम्मा, अरे हमार बड़की जीजी, अरे मोरी मोटकी पतोहिया। अरे बड़की जीजी, तू काव कइ दियो? काहे हमरे सबका छोड़ के चली गयू दादा? बहुत नौटंकी बाज मेहरारू बा चंपावा, देखा कैसे भिलभिलात बा। सब के सब यक्का खाना है, सब झूठा रुआवत है। ये हमरे कलुआ रहा जवन हमका तिनची मानत जानत रहा, और सब के सब झूठा है। अरे हमार मोटकी पतोहिया, काहे का तू हमरे सबका छोड़ के चली गई पतोहिया? अरे हमार जीजी, अरे बड़की अम्मा छोड़ के चली गई। अब के चौरा हमका दे चोराए चोराए बेचे की ताईं। अब त हमका ये बिस्कुटवा न खाए के पाउब, अरे हमार बड़की अम्मा। अरे हमार बड़की अम्मा हो। अरे दादा, काहे छोड़ के चली गई हमका? अरे बजाया के रे तसला गेहूं नाई चाउर दियत रहू चोराए चोराए। बेच के लइके आवत रहे नमकीन, बिस्कुट, टाफी खावा जात रहा दोनों जने कल्ले कल्ले। अरे हमार बड़की अम्मा, अब के गेहुआ चौरा दे बेचे की ताईं? अब चटवा चाउमिनिया कैसे खावा जाए? अरे मोरी मैया हो, यह कलुआ अपने न मतलब की ताईं रुआवत बाय। अरे भवानी के जाए बहिनी, जब सब अपने न मतलब की ताईं रुआवत हैं, तो भले भवा, अच्छा भवा हम मरी गयन। अच्छा या बड़कउआ भाई, इंतजाम करा बड़की जिज्जी का फूंके की ताईं लइके जा, नाहीं तो हियाँ के सामना में रहिहैं, दुखा बढ़ाई करे अपने सबके। हाँ बड़कऊ, केतना देर ले लहास रोके रहबा, लइके चला फूंक ऊंक आवा। लइ चला हो बड़कऊ, लइ चला, लइ चला फूंकी ताप के छुट्टी पावा जाए। चला हो बड़कऊ चला, संझा हुए वाली बा, नाहीं तो जलाई न पउबा। हाँ लइ चला भैया, लइ चला बनवारी बेटवा, जल्दी से फूंकी ताप के छुट्टी करा। बनवारी बेटवा जवन होए के रहा तवन तो होइन गवा। अब मुर्दा अपने घरे राखे कवनो फायदा वायदा बाई नाई। जतना जल्दी फूंक दिया वतना भले बा जाना। अरे हमार पतोहिया। और का हो अम्मा, जतना देखा जाए बड़की जिज्जी का, वतना दुखा हुए। हाँ बड़कऊ, यही ले लइ चला फूंकी ताप के छुट्टी पर, न देखा जाए न दुखा हुए। अरे हमार मटकी, अरे हमारी मैया, अरे दादा हो, अरे हमार मटकी। ना रुआवा हो बनवारी बेटवा, ना रुआवा, जवन तोहरे किस्मतिया में लिखा रहा, तवन होई गवा। मटकी जतना दिन की ताईं आए रही, वतना दिन वकै पूरा होई गवा भैया। अब तो भगवान अपने लगे बलाई लिहे। हाँ बनवारी बेटवा, खाली तुहिन का दुख नाई ना, मटकी चली गई तो हमहू तो दुखा बाटे। का करबा हो बनवारी बेटवा, हमार लल्ला, होने का केउ टाल सकत है? केउ नाई भैया, केउ नाई। मटकी के मारे भैया हमका कौनो दुख नाई ना, मटकी गए तो गए, दूसर ले आउब। हाँ, दुनिया में मेहरारू और लड़की कमी बा, बहुत मिली जइहैं। हाँ भैया, मटकउ मरि गइन, अब बढ़िया गोरहर गोरहर पातर पातर मेहरारू लइके आउब, और बढ़िया गाड़ी वाड़ी मिली जाए, दानव दहेज मिली जाए खूब। भैया माला माल भई जाब हमहू। अब हमका कवन दुख भवा, हम तो औरे खुश हई। का सोचत है हो बनवारी बेटवा? अब ज्यादा सोचा विचारा ना भैया, लई चला फूंक अब जल्दी से। लई चला हो बनवारी पांड़े भैया, लई चला, चला फूंक ऊंक के छुट्टी पावा। हाँ, ना तो के बैठ के यहीं लहासी रखाए राती भर। अरे भैया, हमरे खुशी के ठिकाना नाई ना। हम तो इहे सोचत है केतना जल्दी फूंक दे बारी जाए मटकी। मन कहत बा लावा यहीं फूंक दी। हम तो सोचत है हमरे अखिया के सामने बस केतना जल्दी चली जाए। मरे बनाई दिए था मन कहत बा हमरे मटकी का। लेकिन भैया जवन गांव समाज के रिवाज बा, बकत करहिन कपारे। हाँ माई, लहास का ज्यादा देर ले रोके कौनो फायदा वायदा बाई नाई। चला लइके चला जाए, फूंकी ताप के छुट्टी करा जाए। कुली घरे पहिले तो हमका एक गिलास पानी की ताईं तरसाए तरसाए मारी डाइन। अब जब मरी गइन, तब अब हमका फूंके की ताईं मारे तो हुआ नहीं, केतना जल्दी फूंक दी बरी जाए। जा बनवारी बेटवा, सुखे भैया के बलाई लावा, सब जने लइके चला जा फूंकी आवा हाली से।